अरे भाई, अरे जित्तू के माई कहा था, हमरा समझावा पतोहू का। ए जित्तू के माई, अरे लइ गई हमार चुन्नी। कई दिन से उपरी इनसे मांगत अही, हाँ, रोज मना कइ देत हूँ। कहे एक दिन कि चल ठू उपरी दे दे, बट्टी चोखा लगा, पर नाही, सुनिन नाही। कुरियो से कहि दइहे, बोले उपरी दे दे, नाही, इनके जुहात नाही। ये बा उपरी ले लेती भाई, देखे तो बवाल कइ दे। हे, का चोरावत हऊ? आई का उठा बड़का पाँव साफ हो जाबू, का चोरावत ही? बतावई हम। रुकी रहा, का बताऊबू कैसे? हाँ? कैसे बताऊबू? चोरावत है, देखत रहे। आइन बड़ी। हम बताई, कल चोरावत रहे। अरे बाप रे, सब पकड़ी जात बतियाऊ जब। चोरावत नाहीं, देखत ही। अरे हम जाती बताई, तू चोरावत हो, बहुत चट्टी है। तो भाई चट्टी ही नहीं दिए से। चोरावत ना रे बिट्टी, तो जो घरे। जा। जा। अरे राम रे राम, ये भाई कहूँ पकड़ी न जाई। अब ये आई है यहाँ तो ले के जाबे। जब चोरी नाम अब लगी नहीं जाबे तब चोरान देखत है, देखत है। जाता अपने आए तू, देखत है। देखब हमार उपरी का करे चोरावत, हम जाके अपने मम्मी से बतावे। देखत रहे, जा, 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 घरे भागा। नहीं, हम जाके बता। या कढ़ने आए, साथ आए अपना, छूट गई रस्सी, लटकी गए अपना, छूट हे मम्मी, हे मम्मी, का हो जौन बिटिया? चाची ना है ना, उपरी चोरा के लेके आए हैं। कौन चाची? हाउ गोरकी मोटकी का? हाँ। कहाँ से उपरिया चोराई है? बड़के गजहरवा में से। अच्छा, त तू देखत रहो, कुछ बोलू नाहीं? हमका जाती मम्मी से बतावे, काथिन पटका साफ हो जाए। अच्छा, वो बाहर खिलाऊ, काथिन पटका साफ हो जाबो। आज इनका हम पटक देब, साफ ही हो जाई। उनका कैसे हिम्मत पड़ी? अपने बिटिया कबो हम कुछ कहे ना, काथिन पटक देब, साफ हो जाबो। तू चला त हम आवत ही। पहले उनसे निपटब, इनकर इतना मन बढ़ी गवा बा। एक ठे लड़किया पैदा ना कइ पाई ना, हमरे बिटिया काथिन पटक देब, साफ हो जाबो। कहो हे जितन के माई, कहाँ हऊ हो? का है बहिनी? का आवा बाहर में कोपचवा में से। का हरहरात हऊ तू? अब अपने पतोहू का सिखाए हऊ? का सिखाए है? जाए हमार उपरी चोराई ना, उल्टा बेरी हमार बिटिया कहा से उठाई पट्टा साफ हो जाए। तू देखे रहू? बिना देखे ही आए तोहरे घर रहन लाइक चिल्लात हुआ भाई। लड़किया के बात पतियाई गऊ तू? नहीं, बड़ी नीक पतोह लिया हो, का तू हमार उपरी ले जाए पहुँचाई आवे। काहे पहुँचाई आई है? काहे ना पहुँचाई आई ना है? चोराए हैं हमार पतोह। जवन ढंग तू सिखा हुआ पतोह सिखावत हो। का सिखाए है पतोह के? हाँ, हमार उपरी ले जाए के धई आवे। तोहार उपरी ना चोरा दिए। कैसे ना ले, अब हम घरे में पूरा तोहार तलाशी लेबै। तू का तलाशी ले तू का? अरे राम रे। हाँ। चोरियो करबू, सीना जोरियो करबू, गजब बाऊ। गजब का बाटी? हमें पतोह झूठा तू चोरी लगावत हऊ। का तक बिटिया के उठाए पटक दे झूठे काबू? तो बिटिया के बात बतिया एक फायदा तो नहीं कइ पाई, एक फायदा नहीं कइ पाई। होए ना, मेरे पतोह अब का होए, बुढ़ाई गई लड़के हो। और का नहीं? हाँ, अब का होए? अबे कहत यही ना सुनाई है, अबे हमरा का हमरे ई पतोह ना, तोहर पतोह हमरा बिटिया ना, अरे हे देखा, हमरा छठ पूजे समझे हे नहीं। का है हो? हाँ, आ जाऊ। का है? चट्टी और कई माल पर ये चोरा के लेके आऊ है। देखू है? नाही, बिना देखे ही आए है तोहरे लगे। इनकर देखा मुँह जबरे बतियात ही। हाँ। अच्छा, जा, एक लखवा नहीं पाऊ, कैसन तोहरे बिटिया को पटे दे, साफ हो जाऊ। तो उल्टा सीधा बोले, साफ कर। मार दे जान से उन्हें। तै मार, जितन के माई समझा, जैसा तू चटना से तार पतोह बूढ़ा दूर होई बतिया अरे हट जा तू, कैसे दूर? तू हट चलो त। अरे तू हट जा तू। हाँ, हट जा तू। तू साफ कर देबू हमरा बिटिया के, कैसे कहूँ पड़ा साफ हो जाए। बीच में ही फालतू बोली, लड़कियां लड़के नहीं रहा करे। अरे ती झोटा कोल खमसी लागे ना, मैं तो छुड़वा दे। कहाँ था जितना के मारी पठाए लो अपना पतोह के। कहता बिना आई हो तू हमसे, कहता बिना आई हो हमसे हट के यहाँ। कहाँ थे? हमसे पंगा लेबू ना, त ऐसे करा तोहरे संगे। अकेल पाई पाई हमें जवन हो गई, ओथा समझे हो। अरे, साथ साथ पाऊ। इनकर है चुटकी ये तू। अरे, जाए दे, जाए दे, भाई। काहे झूठा इल्जाम लगाई रे? जाए दे, जाए दे। काहे के इल्जाम लगाई रे? अरे, हाँ? छोड़, अरे, छोड़, भैंसिया रे मोटकी। कुकुर के तब चबरी बांधते, जैसे काली माई सवार हो गई। काली माई जब सवार हो जाए, ऐसे मार दे, खूना फेंक दे। कहा था जितन माई पे पतो खरक लो, देख ले। जाए दे, जाए दे, जाए दे। तब का झूठा इल्जाम लगाओ था जाए दे। चोरउबा करबू, उल्टा मेरे सीना चोरी करबू। चोरा। हमार भतार घरे ना, जिस दिन समझो कमजोर है, ये खमच दे निपुण। अरे राम रे, जब हम अपने पाओ ना, तो दुआरे ना दिखाबू तू। कैसे ना दिखाब रे, तोरे बाप नहीं क्या? तोर बाप लिखाए। अरे मम्मी देख मारत। की तो हो गई कमाई बा, तू बुढ़ाई जाउन, तहार इज्जत करत रहना बा, तोहर ना मारी तब ना जौन गाल मुँह बा कुल बराबर हो जात। हमरे अम्मा के हाथ जिन देखाऊ। हाँ। हाथ जिन देखाऊ, ये चुरकी पाले हऊ ना। अरे, तुम हऊ ऐसे पाले हऊ ना। पाले हऊ ना। अरे, मोरी मम्मी। ऐसे देख, ऐसे नोच। अगर जा जित्तू बाबू होता ना, इनका इतना औकात ना रहा, जौन चुन्नी ऊपर आई हमार। औकात बा। वो कमात है, जाए के बाहरे, और तू यहाँ सास पतोह लहरवा लूटे दिया हो। का करब, लहरवा न लूटे। हाँ, लूटे। अच्छा लागत, कुल करा, लेकिन हमार ऊपर ही द्या। ना देब। कैसे ना देब ना रे? देब। देखे रहो चोरावत नहीं। नहीं, हमार बिटिया झूठ बोलत है, तू सही बोलत ढेर है। चोरा, चोरा, हाँ, चोरा ही जा। तुम्हें जौन करे को उखाड़ ले, जा। उखाड़े की बात करबो तो बहुत कुछ उखाड़ लेबे। अब हम मार देब तड़ाक से ना, हाँ। भगबे करबू तू। हमार झूठ उखाड़े जाना तू। अरे, बोलबे? अरे भाई, अरे, अरे, जित्तू क माई कहा था, अपना समझावा पतोहू के। ए जित्तू क माई, अरे लइ गई हमार चुन्नी, जित्तू क माई हमार चुन्नी लइ गई। बर छोड़। अरे हमार चुन्नी लइ गई। बर छोड़। अरे, हमें काहे मारा था? अरे मम्मा, अपने के मार चुका है। तू कहाँ? सही रे, तै गोरकी। हाँ, तै हमका फंसावे रे। जित्तू के बाबू ना है रे, अरे इनकर भतार ना है, घर पे बजाए, बतावा हमें मारा ही है। मरबू? सासु से मरवाबू? मरवाऊ। तो मरवाबू? तो गोरका माई हे मम्मी, हे मम्मी, पकड़ के पेड़वा में बांध देते जो घर मान है नहीं इतना। ये देखा। हाथी का जनी कहाँ का, कुकुर। ये कहीं ना मारब तो सही हो जाबू, ये जालू जो बहुत दावक नीमन भई है। ना देब, अब ये कमा चोरा के लिया रे और चोरा के लिए देखी का खाई ले तू। और उठा। चल अम्मा बोरा ले चली। हाँ, चला। हाँ, आइन बड़ी ऊपरी, ऊपरी, ऊपरी एक गजारी में था फूक देब तो आई। अरे जो, जो, जवन करे कइले हम जाते हैं, उठाई के ऊपरिया। भाई, ऐसे भाग। बाहर खा ले। दुआरा देखा काट फेंक देब। कुकुर का जनी का दलिद्दर। लगत ना अम्मा? लाग बहनी गोड़वा पिरिया। अरे मोरी माई, ऐसे लग गा है? ये कड़ाऊ बहनी। देखी? अरे रे, चला हरदी तेल प्याज बांध दे। ये कुकुरियो के चलते ना हाथ गोड़ तोड़वा दीन। पिरात नहीं ब्या? अरे बहुत पिरात, हरामजादी मार दे गोड़वा। खून निकरत बाटे, का बताई? चला हो खटियो बैठा, हम हरदी प्याज चुराई के लेके आ। आराम से, हाँ? कुकुरिया पता न कौनी जगह मार देहे से। बैठा, हम हरदी तेल चुराई के लेके आवत है आराम से। ना? अच्छा। बैठी रे। अरे का बताई, हम ऐसन बुढ़ाई जाए, हमार बुढ़ाई खराब कर गई। ऐसन हम ना जानत रहे। इतनी बुढ़ाई, इतने जीवन हमार बीत गया, लेकिन तू मारिस नहीं आई। ये हरामजादी आई कि मैं मार दे, हमरे खून में लग गए। आज हमरे वजह से अम्मा के गोड़े में लग गए चोट। का बताओ, दिमाग एकदम खराब होइ गवा। बांध दे भैया, बुढ़ाई दे, एक हड्डी है टूट टट गयो होए तब जिंदगी भर हमही के पछताए के पड़े, काहे ऐसन कह दे हम। ए, जल्दी कर दो, हमार जीरा निकरा जात बार बप्पा रे बप्पा। अरे राम हो। हाँ, हाँ, हाँ। का अम्मा? अरे हमार गोड़वा पर नहीं पिरात बचवा। अरे अम्मा, ये तो मजे करिया होइ गया बाबा। रुको, रुको, रुको। अरे भाई, जोर से दे दो, कार। अरे ना जरत बा, अपने हाथ से लगावत ही। बाप रे बाप। रुका रहा, रुका रहा, रुका रहा। अरे बाप रे। अरे आराम से, आराम से, आराम से लगाओ न, कैसे ठिकाए? रुका रहा। अरे बप्पा रे, अरे हमार जिंदगी अब बुढ़ाई खराब होई। कुछ नहीं खराब बाबा, दो चार दिन बांधम ना आराम होइ जाए। हाँ, डोलू ओलू जिन। का बताई, कैसे रहा, बैठी ऐसे खटिए बैठी रहे, बताओ ऐसा ना किया हो तू, तो न ऊपरी चोरा हो तू, काहे के ओकर लड़की कहा तो का करे बिना के गोड़े मारत में गोड़े घाव लागत हमरे। गलती होई अम्मा हो। बुढ़ाई आए के भाई हमार के गाँव देश में ऐसा ना कहे बाटे कि तू नई नवेली आए के बताओ, जे सुने का कहे, कहे फलानी पतोहिया रहे ऊपरी चोराए। हम का सोचे, हमके लड़कियां हैं ना बताई, ऐसे बोलत है, नुक गई आग लगाई दे है। अब का दुगो तीन ठे लेके आए है का? दुगो तीन ठे लेके आओ, लेकिन नमोद भा। गलती होई, अब न करब ऐसे। वाह, गजब हो। ई क्या होत बा? तोर दू जवन। अच्छा। अच्छा। सास पतोह निमना भई रहो यार, पट्टिया बन्हाता। कहो हे गोरका माई, अबे क्या होता ऊपरी ना जावे, कैसे तीन ठे चोराई के लेके आए रहू? अच्छा, हे बचो, जाए के, सुना, जाए के तो मारू, हमार बुढ़ाई खराब है, लेकिन कहीं से तहार बुढ़ाई खराब बा, हम हऊ जानत रहे बुढ़ाई तो छुए के ना चाहे, लेकिन पतोहिया शेर तू ही आगे उसका आऊ ना। लेकिन गाँव देश में केहू से कहू दिन बड़ी हम तो कहबे करब, जेकर जाए ओकर कल्ला है, उ कहे। हे दीदी, कैसे ना बैठा, कहा? बैठा, बैठा, कुछ बात करे, बैठा है। अच्छा, बैठी। अच्छा, हम कुर्सी लेके आवत है, तू बैठा हे राम ना। रे, झोटी धक लतिया दू, अबे तू बाबू बैठावे, हम बैठब ना तोहरे दुआरे, आग लागे ससुर दुआरे बैठा। हे दीदी, बैठा। नहीं, हम बैठब ना। बैठा, बैठा, कुछ बात करे के, बैठा। बैठ। बैठ। बैठा। झोटी उपार लियो, मान ना पिरियान, हम तो अपने घरे अकेला ही आई, तू तो हरदी पियाज बांध दू। गलती होई गवा। तीनाई बहिनी मांग लिए हो तू। जय दहिया मांगे आए, तू ना मना कर दे तू। सालों भर आए ना भाई, तू चोटिनिया करत हऊ, बतावा के के अच्छा लागे, केहू घरे कैसन पतोह रहत ही? चोटिन चोटिन जिनका अच्छा ना लागे सुन के। तो काहे काम ऐसन की हूँ? उल्टा बेरी, चला हमार बिटिया क्या रही, जब तोहई कहे से कह दे तू, हाँ बनी चट्टे उपार लेती, अपनी मम्मी से बताई दू, तब वो ठीक रहा। हमरे बिटिया का तो उठाए पटका भी साफ हो जाबू। अच्छा, जाए दे बचवा, जाए दे, अब तो जौन गलती भा, गलती भा। लेकिन अब जाए तो केहू से कहू हो जी, बड़ी बेइज्जती वाली बात है। चला, अब मांगत है, बेइज्जती दे बा, दे। लेकिन अब आज के बाद सहे दू ऐसन जिन करी। हाँ, ना अगर करी। कौनो चीज लहसुन धनिया चाहे उपरी लेके बा, आइ ओका सीधे से कही हमें दइ द्या, हम दइ देबै। और अगर कहा चोराई पचराई खाई भैया, ई हमसे बर्दाश्त ना होए। हम खुदे ओके डांटे है, लेकिन देखत हूँ हमरे गोड़े मार दो, हमरे मार तो देहे, आगे यही माँ झोटिया वो नाइन है। तू पकड़े रहू, तू तो नहीं पकड़े रहे, तोरे शर्म आवे चाहे ना, हम बड़ी है, तू छोटा हो। मार में केउ बड़ा छोट ना देखा दीदी, ठीक है? अब तू गुस्सा दिलाए रहो, हम बार पकड़ अब देख ला, बोली धीरे ना होता, ई बैठा ही ना मैं। नहीं, वो तो हम, तू बोलत हो तब हम बोलत ही। जाए दे, देखा जित्तू माई तू कहत हऊ, हम मान जात है, लेकिन आज के बाद पतोह समझाए दो। ठीक बात है, हम समझाए देबे, लेकिन अब ऐसा काम जिन की। लेकिन जौन उपरी हमार लिया ही जाए धई आवे, चले हम इनका दुई खांची उपरी देब। अच्छा। पक्का? हाँ, पक्का। मांग के खाबू ठीक बा, लेकिन चोराई के खाबू तो नाहीं ठीक बा। ई तो बात सही है। हाँ, चोरी के चीज हजम नाहीं होत है। सही बात। ठीक बा दीदी, गलती होई गई, अब ना करब ऐसे। ठीक बा, हम जात है, हमार उपरी ले जाऊ, धई आऊ। एक खांची देबू ना? एक खांची ना, तो हम दुई खांची देब, लेकिन मांग के लेबू सब पाऊबू, चोराई के लेबू तो कुछ ना पाऊबू। ठीक बा। चला, अच्छा, हाँ। ठीक बा, चलो, ठीक बा। ठीक बा दीदी, सॉरी। उपरिया हमार भेजवाई दू। हाँ, पतोह भेजवा दे। हाँ, जात है। ये पहले कबूल ले हो तू, का करे ऐसन होत है? बुढ़ापा होए खाते मार खाई गई ना हमरे। तब, तोहार तो साफ में नहीं है, जानू। गलती होई गई अम्मा, कहत है तब अब वो सुनाई गन तो वो सुनावत हऊ। अब बुराई दे, हमार बुराई खराब करवाए देबू। अच्छा, तू बोला रहा, छोड़ा जाए दे, अब तू जिन सुनावे। इतना मारो अम्मा, कुल बार और बिगाड़ दी, सो चला। बार बिगाड़ दी, हम चाहते हैं लड़के फोन करो, कह दे, "भाई भैया, अपने मनमानी बहन, हमरे मान के बात ही नहीं।" नहीं अम्मा, ऐसे जिन बोलू ना तो मैं यहीं बहुत मरी हूँ। तू लेट जाए, लेट। भले, भले मरी। नहीं, वो मैं मरी, उन्हें कुछ जिन बोलू। उनके नजर में हम हीरोइन है उनके बिना। हम फोन करके बताऊ। कहे हमरे कसम। सॉरी, कान पकड़ता है। अब ना करब। ना करबू? नहीं। ठीक बा? ठीक बा। अच्छा, का खाबू, का बनई? हैं? का बनई? का तो खाबे? तो बिना हम पकौड़ी बना के लियावत है ना? अच्छा। ठीक बा, लेटी रहे। तेल वाले हो जाए।